का बा बाबू? देखत है, ये सब का करत है? ए! ए! दूध पे दूध। काम। यार, जरा सा काम हुए तो मुखिया, केहू के मेहरारू भाग जाए तो मुखिया, केहू के नाली फंसी जाए तो मुखिया। नचिया देखे चलबा हो आज? अरे यार, ये काम फुर्सत ना, ना बताओ। पता ना, आइन तो गिरा रहन, हम वो देखिन तो गिरा रहन पेड़वा। अच्छा, वो हमार भाई करवा करवा रहे ना हियाँ? नाही, वो तो ना आवा रहे भाई, शायद मैं तुहीं ना आवा पहली बार। देखे ओखे नाही है। बस अबहीं का सोची के लावा लेके जाई या ठेकेदार से बेची ना, अइहें सरवे अबहीं सब मोटको मोटको मंगिहें। तू कम नाम सारे हूँ हूँ ना है। अरे ऐसा करे, तू काट के उठा ले जा, हम बताउब ना, टेंशन ना लिया। आय? हाँ, तू काट के उठा ले जा, बताउब ना। मन तो कहता है, लेकिन गद्दारी के जब सुना ये कह दे, हाँ, अब जब ले हम है, तब ले कहू उबे न करे, पेड़वा तो हमरे आए। अब बाकी मान ले भैया आओ गए, तो बता देब कि चला ठीक है, गिरा रहन है, तोका फोनवा लगावत रहन, फोनवा स्विच ऑफ रहन है, एका हम कटवावत ही है। अब बताया ना। ठीक है, कटवाए ला, कटवाए ला, कोनो दिक्कत ना है ना। तो कहाँ जाता तू? जाते घरे दुआरे, अब जाई का करी यहाँ। हाँ, लेकिन बताया ना। नाही, टेंशन ना ले, बताउब ना। बताया ना, यही पर से एका हम पूरा मोटको मोटको ले लेते हैं और झलसिया तू ना, तू ही उठा लीजिए झलसिया। चलो ठीक है, हाँ, झलसिया मन करे तू का देब, लेकिन बात यारी कुआरी नहीं हुए के चाहिए। नाही, नाही, हाँ, झलसी जाए बतिया, टेंशन ना ले। झलसी तू का देब, काट के उठा ले जा, जो देखा जाए। हाँ, ठीक है। चला, हम चलते, ठीक है। जा, लेकिन पता नहीं लागे। नहीं, नहीं, बताउब ना, झलसिया दे दे, हम बस खाली, बात खत्म हो जाए। ठीक, ठीक, जा। कोनो मिलाए कुलरो उलरो मंगवाए बताई। हेलो, कहाँ है बेटवा? अरे, लकड़िया गिर गया है, तख्तो वख्तो जौन बनवा कहत रहा, सब तख्तो वख्तो भरे लकड़ी बहुत एमा पेली है। हाँ, पेड़, हाँ, उहे पेड़वा आटे जौन मोटकवा हरिया बबुरवा क्वारा रहन है, झुका रहन है, चरिवा मुन। हाँ, हाँ। चाचा कहाँ तोरे? ठीक है, तू आवा, एक लौंडा आहे, वही उनके लौंडवा जानता है, घेर्राऊ के लौंडवा हुए आवा रहन है, वही जान बताई, ओकर झलसिया दे देबे और उनका इन्फॉर्मेशन दे कहाँ कैसे यहाँ हुए, तू परेशान न हो, तू आवा कुल्हरा लेके आओ तो बताई। हाँ, ठीक है, जल्दी आओ। ठीक, जल्दी आओ। जात है, ये पेड़ गिरा है, अब चुगली लगाइत है इनके दुइ भाई के। हमार घर गिरा रहन तो बहुत मजा लेत रहे, अब हमार मजा लिए के बारी आई है। अब देखा, अब हम मजा लेब। सरवा तेलवा हमार यार खोल लइ जा सारे ने, देखत है, 5 लीटर डाले रही सारे का। देखत है भैया, एक्को अंगुर तेल ना सारे ने, ये चोर सारे ने, मिलत ना, नहीं सारे ने, जोन जोन लाठी मारी है सारे ने सही होइ गया। आओ भैया। का हो भैया? यार, बगिया में तोहार पेड़वा गिरा है। अच्छा। और तोहार जो नेकवा भयवा है ना, हाँ। वो काटत है हुआँ पेड़वा तो। अच्छा। हाँ। और सार कहत रहा झलसिया तू ले ला, बताया ना। अच्छा। लेकिन हम बताइ देत ही। हाँ। जा देखा। नहीं, बहुत बढ़िया करे बेटवा, बहुत अच्छा बात करे, बता दे। चली देखी तो। चला बंटवारा वंटवारा लगवा लिया। नहीं तो मोटकई मोटकई उधई ले लइया पहुँचा दे, हमको वही पत्थर की पत्थर की पकड़ा दे। बहाने झलसिया हमहू देत रहे। सारे अंडा दियत रहे, कारे घर में बैठे बैठे। सारे कौनो चीज के बगैर कौनो फोन करा करे, कुछ करे के तत्काल पहुँचा कर, मार भगा बस बोल रहा। रुक। ओ, आवत नानू। नहीं। जब तक आराम से, नहीं चाप देबा, उसके बड़ो तुम हमारे। ये तो पहले से होशियारी लगाए है। कैसे हो भाई करा? कैसे यार, एक को ना कम से कम भैया सलाह ले ले होते यार। ए भैया, ए, ए बेटवा। हाँ चाचा। अबे कुल्हरी नहीं चले के, हमार भाई भाग मारो। का भाई? कपर कपर पेले यार। गपर गपर ना, कम से कम पेड़वा गिरे रहन एकदम तो का, हम तो सलाह दिए के। तोरे घर जा बतावे हम। और का, बगलिए यहाँ बता नहीं सकते? नहीं, ऐसा नहीं हो सकता। ए, कट। ए, कटे ना बे, रुक जा, रुक जा, रुक जा। अरे बाबू का है, हम तो हाँ बाबू है, चाचा ही तो है हम। कतल हो जाए। रुक जा, रुक जा, हम फोन मिलावत ही अपन लौंडा हाँ, बुलाओ लौंडवा, तोरे लौंडवा कम ना खवाए पिए अपने लौंडवा का। मारी हम बाबू। हाँ, तो मार बेटे। मार। ए! अब आई है लठिया, लठिया तुमका अब आई। अच्छा, कुल्हरी ना मार, फोन करते अपने बेटवा, फोन कर। ए बेटवा, जल्दी आवा यार, हियाँ देखत आ, इनका बेटवा देखत आ, ये का करे, कहे ऊपर तू सारे उहे मैच खेला, गुल्ली डंडा खेला, गोली खेला, बस। हियाँ देखत आ, हियाँ हमका मारे के एकदम पूरी धमकी दे दे। आ जल्दी आ हियाँ खेते भाग के। तू सारे हमका ना बता पाया, हमका गाँव के एक ठी आदमी जाके जासूस बताइस कि तोहार पेड़ कटत है। आओ जल्दी आओ, रुक जा भैया, 2 मिनट रुक जा, और लौंडा हमार आवत है। आ जा, जा। लौंडो किन के देख ली कितना पानी में। अच्छा, ई बतावा। हाँ। आज पेड़वा कटावत है, तोरे कल्लात है। हाँ। ओकरे बदिया जब घरा बनवाए रहा है, जब हम कुंवर रहत रहे, इनका औकात है। तो तू चाप के का औकात है, पूरा नहीं है, इसमें तो खुदा डया, लैट्रिन हमरे हिस्सा में बनवा ले, तो हमसे पूछा। काहे ना उ का औकात उ करया? तुमका पहले न करे के रहन ना, ऊपर रोक लगावे के रहन है, तब तो कहा कि बनावा, बनावा दिया। हम भी यार बाबू काहे बुलाए रहे, जल्दी चली। आज उनका सारेन का बाप बेटवा का। का बा बाबू? देखत है, ये सब का करत है? ए! ए! दूध पे दूध। काम। बाबू, बाबू, माथा दूध पिया है। बाबू, तू कहा था भाई इनका? बाबू, तू कहा था? नहीं, झगड़ा लड़ाई ना करो जाओ। देखा बाबू, दोनों जना के। हो जाए कत्ल। हाँ। भैया हो, सीधी सी बात यह है कि ओका मुखिया को बुला लिया। हाँ। ए, हमका आते इनका रोक ले, बहुत तउआत है ये। काहे ना तउआ? बाबू, अथवा छोड़ो, देखाई इनका। दोनों जने मार के पकड़ा हम पकड़े हैं। नहीं तो सोचा पकड़े हैं। सोचा था कि हम पकड़े हैं। सिटी ओकर का शुतुरमुर्ग के अंडा पियाए है। शुतुरमुर्ग के 2.5 किलो अंडा उखाड़, मछली पहिना सारी। पकड़ा था, पिछुआ खोदा था, मार, मार। कहाँ हमार हथवा हियाँ है, कहाँ खोदा था? बाबू, हाँ। यही है कि अगर आपस में लड़बा तो एमा कुछ नहीं होए। हाँ। और अगर सही सही अगर जबरदस्ती ले जाए, खुद बता दिया। नहीं, जबरदस्ती ना, जो ना हिस्सा में जेकरे आओ, ठीक है, हम उ करत रही ना, तो कहीं सुझाव दिए खातिर कि वह समय अगर पूछो तो जबरदस्ती ना काटे, मुखिया के लगे चला, वह जैसे जोन बंटवारा कहिए, वैसे हमारा लौंडा जाए मुखिया के लगे, हमारा लौंडा नहीं, जाए। हमारा लौंडा जाए, जाबे। जा, जा, लेके आओ। लेके आओ ते मुखिया बाबू, जा, फैसला हो जाए। तेहू साथे जा, एके सारन के कौनो भरोसा ना ने, मुखियो के सारन घूस दे दे, तेहू जा साथे, और लगा रहे बगल बगल। इनका मना कर देने, कत्ल हो जाए रास्ता में। लड़े ना, समझाई भेजिया, लड़ाई नहीं होई चाहिए। जा बे, जा, जा, जल्दी लेके आ। लइकन के देखा एकर हो गइल सुखंडी बबुनी गुंडी बन ले। 52 बीघा पुदीना हमरे, लेकिन कौने कामे के, लेकिन कौने कामे के, लेकिन कौने कामे के। बिया खाद क जुहात नाय ना, जमींदार है नामे के, जमींदार है। का भा हो, काहे लड़ता हमने यार? अरे, के जवन बपुआ मुखिया। का भा? अरे, हमार दादुआ है, ए, मुखिया। बाप का ना बोला। ना, ना, चुप रहा, ए। चुप रहा, तू सब यार। अरे, बाप से मजाक ना। का बात भाई? अरे, एक ठी पेड़ गिरा रहा सार। हैं। मोटके, मोटके यहाँ काट लेता, पतर के झलसिया छोड़ा था। तो हमार कौन रोल है? हम का करब? बाबू कहीं जाओ नहीं, मुखिया को बुला लावा। यार, जरा सा काम हुए तो मुखिया। केहू के मेहरारू भाग जाए तो मुखिया, केहू के नाली फंसी जाए तो मुखिया। चला नहीं, कत्ल हो जाए, वही लकड़िया खा चले पड़े, चला देखी बताइए यार। जिंदगी गुंडी बन ले, भोजपुरी ले, परंडी बबनी गुंडी बन ले। लड़ाई करा तो वो लड़ाई करा, खोपड़ी फाट फूट जाए, थाना पुलिस हुए। जानता हा? का बाबे? ए मुखिया, का भा? कमीशन लेता है? नहीं यार। अरे भैया, बहुत गिरा हुआ है। गुटखा खाई देता है यार। गुटखा खाई देता है। ये यार। चला पहले हुआ। का हो भैया? का बात हमें यार, किसी किसी हमेशा कह रहा था। समझा भाई। तोरे सबने के पास कोनो काम धाम ना है ना? ये तो काम है, आप यार, क्या देखा कि अरे तो यार, लकड़ी ससुर कई दिन लकड़ी रहे भाई। अरे जब तक रहे ठंडी पड़त यहाँ, यहाँ बताओ तो आराम से तापो, मछली भूज भूज खा। वही कहा रहे तो हमने तो है, सबने के पास ये काम है, किचिर, किचिर। जब हम घरा बनावत रहे, ये बनावत रहे हैं, हाँ। तो बताए ना। हाँ। वो समय तू खूब डायलॉग पेल के चला गया रहा। डायलॉग का यार, जोन बात जाए, जाए दिया तो हमने आवाज जब हम उ करिन तो इनके कल्याण। काम वो करे के चाही। कि दुई भाई आपस में समझ लिया। हम संतोखी यही कुछ ना है, अब आप आवा है कि जोन जैसे हुए, जहाँ सुकाबा वही हम चाहबा जर ले लेब, काबा पुलुइन ले लेब, जोन काबा तोन ले लेब। चला हम बतावत हई। बाबू तू का मारी, तीनों जने लड़ाई जाए। नहीं बेटवा रहा दे, गरमाना देख, रहा दे। डाली नहीं। बहुत, बहुत लौंडा बोलता है। उठेंगे समझा, मैं गिरा दे। कर दे यार। यही क्या खून आ बागे, खून आ, खून देखा, खून। अपने बेटो को देखा। खून, खून हमने वही सबने करा था, किसी, किसी लिए। ना पढ़ाई लिखा हुआ है ये नहीं है। बस। लकड़ी मटका देबा, कहूँ जगह मटका देबा। समझावत ही, सबने समझौता कर लिया। तू ले लिया ये हरी के लकड़ी, हाँ। झलासी। हाँ। अब ये ले लिया मोटका, ये हरी के। अच्छा, अच्छा। ठीक है? मोटका, मोटका इनका दे दा, पतरका, पतरका हमका। सुन बस। बरसात है, ये जानते हैं यहाँ। हाँ। मुखिया तू देखे रहे। अपन झलासी ले जाबा, ताप लेबा एका। वही कहती बतला, खाना बना लेबा चूल्हा पे। हाँ। सार और कही ये का हम ले एक मोटकई, ढाई दही छाते, सारे गंधाई का मत, का मतलब हो गया यार। हमको तो तख्ता जुगाड़ करेगा। तख्ता मारे, सर, ये यार कीकर आई, बबुर आई। बिलाती बाबू। जैसे तू कहबा, वैसे हम सब तू इहे ले लिया, सब जो झलासी झलासी भाई नहीं। ए मुखिया, ए, वहाँ इधर ही आके बात करा, नहीं तो वहीं हम तीनों जने हैं गिराई। चुप रहा, चुप रहा, शांत रहा। देख लिया ना? अरे लत्ता मनई है सब यार। अब देख लिया ना? फुसुर फुसुर ना, ओपन हो। जौन होए सामने बात करा। हमें कहा था ही। हाँ, तो जो ये ले लिया झलासी, हाँ। ठीक? हाँ। तू ले लिया मोटकई, मोटकई। या। देखा, देख लिया। हाँ, बोला। तू ले लिया मोटकई, मोटकई। हाँ। इनका समझा ले हम। हाँ। ले जा झलासी। देखे यार, पढ़े लिखे ना, कैसे ये हो गए। फिर कहा ते बेटवा के लाछन लागे। ले जा झलासी, ये फूंक आप नहीं है, ठीक है? और तू अपन रखे, ठीक है? बस। ठीक है भाई साहब, यूं मान गए। हाँ, भाई मान गए। ठीक है। अब मोटकई निकल गया, सर जाए, बाहर ले जाए, बाहर नहीं है। सर जाए। खुथवा, खुथवा, खुथवा। खुथवा, चला खुथवा अपन दे दे खुथवा। हाँ, जा, ले जा। लेकिन मुखिया, बाबू, ठंडी, अगर ठंडी बीत, बंटवारा ये लगते कहे लकड़ी उठा के ठंडी का, हाँ, कहीं मोटकई, मोटकई ये ले दी है। हमार बेटो ऐसे ना मेहनत करो, ऐसा ए, मुखिया। खुद खुद खोदे ना है। कह दा, लेकिन अब रोपइया ना। ई का गराने में पैदा भा, लकवा मार गया है का? नहीं, लकवा को ना मारे, कुछ खाते पीते ना, क्या लागत है? खेला कूदा था, इसका देखा था कि लकवा मारे आए। भूत ऊत खोदे ना आए। जल तो ना बोला था। हाँ, हमको लागत आई मुखिया। लोग गिराई। ठीक है? हाँ, ठीक है, हम जाए भैया। बाबू, लकड़िया के काटे? पतरकी है, ले लिए। ठीक है? और मोटकई तू ले जा। ठीक है? और आराम से भैया तू ले जा अपन तापा, खाना पीना बने के सर ये गंधा जाए सब। ए मुखिया। जा दे भैया, हैं? ठीक है, लड़ाई ना करे, ए, ठीक है? समझा जा। लड़ाई ना करे, अब 112 बुलाओ तुरंत, भैया, लड़ा ना पाओगे इनसे सबसे। हाँ, नहीं, लड़ाई अच्छी चीज ना होती है। मछरी पहिना हम मानते तगतिया इनके है। कुछ तगतिया नहीं, देखा था, गड़ाम तारी मेरा तरह थे। तो का करी, वो हमार गति है। तो हाँ, बेटवा तो लंबा चौड़ा है। इनके टिटहरी खान तो बेटवा है, साथ ए! में। अच्छा भाई, एक तमाचा मार के इनका भाई घुस जा। कहा सुना था, मान ले रहे। ठीक है, ठीक है। बात, लेकिन अब जाते भैया, हमका ठीक है, समझा बात। ठीक है भैया, लड़ाई नहीं कहे हम आए। ए मुखिया, नचिया देखे चलबा हो आज? अरे यार, ये काम फुर्सत में ना बतावता है यार। बेटा, तो घर रखा है, आज हमका जाकर ना देखे। ठीक है, ठीक है बाबू। अरे जौन बैंगन तूरे के उठा लाई। गोरिया काजर दिहलू कारी आँख पुतरिया में, गोरिया काजर दिहलू कारी आँख पुतरिया में, धस गइलू नजरिया में ना, गोरिया काजर।